हो बहिनी, अबहीं हमरे ये लुसरे लुसरे लीप रही हैं। आ सब गाँवन की मेहररुअन के देखेन है, बढ़िया नहाए धोए के पूजा पाठ करे जाए रही हैं। हमरे अबहीं घरे लीप जाए रहा है। देखो अबहीं कब ये पूड़ी उड़ी बनइहैं कुआरन के, आ कब जौन है चलिहैं ये पूजा करे का। दुलहिन, ए दुलहिन, आज लीप होई है कि ना लीप होई है? का भवा सासू अम्मा, बस यह थोड़े बचा है, लीप भयन और कुल। अबहीं तो कुछो नहीं भवा दुलहिन, लेकिन जो तुम ऐसे धीरे धीरे लुसरे लुसरे काम करिहो, तो हमरे चक्कर जरूर आइ जाई, हम बेहोश होइके गिरिन जाबे। काहे सासू अम्मा, हमरे कामे से तुमका काहे चक्कर आइ जाई? काम हम कइ रहिन है, थका हमरे लागत है, आ चक्कर तुम्हरे आइ जाई, तुम बेहोश होइ जइहो। अरे दादा, कब तुम घरा लीप होइहो, त कब तुम कुआरा का पूड़ी बनइहो, त कब तुम तैयार होइहो, त कब चलिहो छठी पूजा करे? आए बताओ हमका पहिले तुम। अब देखत ह 9 बज रहा है, देखेन गाँवन की सगरी मेहररुए पूजा करे जाए रही तैयारी होई के, समझो? आ हमरे खिया अबहीं लीपइ जाए रहा है। हे सासू अम्मा, त गाँवन के मेहररुअन के जौन बूढ़ा है ना, वो सब आज लाग लपटिया काम करवाए लियत हैं। अब तुम इका लीप डारे होतू, त हम जौन है खाना बनाए डारित, यारिन तुमहू लीप के नहाए धोए लेतू, आ हमहू अपन खाना बनाए लेत, नहाए धोए के खाना बनाए लेत अपन, बस झट से होइ जात पूजा, हमहू सब करे चला जात। त तुम जौन है सोचत हम बूढ़ा त हम बैठी रही, आ ये पतोह आए त ये कुल काम करे सगरी टहल, तब जब तक कइ पउबो तब तक करबे सासू अम्मा। जाओ आराम से बैठो जाए, अब जाए रही नत्ते बचा है लीप के नहाए धोए, फिर हम खाना बनाए रही झट से, फिर चलो पूजा कीन जाए। तुमसे तो कुछ बोलो तो बेकार है, हाँ नहीं तो सब सुबेरे पूजा करत है, हमरे यहाँ दोपहरे पूजा होई। चलो जब बहिनी बने को करी होए तब बतायो, हमहू चली चला पूजा करे उबे चल के। आज जब बने होए, लीप लाप होए, बनाए लिहू तब बतायो, नहीं तो आपन जौने दिन बन जाई तौने दिन बतायो, आपन तौने दिन चला पूजा कइ लियाबे और का, का करी। जानित है बहिनी, बूढ़ा के हमरे सुबेरे न खाए का आदत है, अब आज है भूखी, पनिया वानी नहीं पिए का है, त इनके पेटे मा मार करवा तो इनके पेटवा भूख के मारे छटपटाए रही हैं, त ये सोचत है जल्दी पूजा होइ जात है, त कैसे जल्दी होइ जाई? तुम एक्को काम न करवइहो, हम अकेले कहाँ ले काम कुल कइ लेबै, है नहीं त अब लीप भयन है, अब जाइत है नहाए धोए के बहिनी, बनउबे कुआरा के पूड़ी त जाबे पूजा कइ उबे त उबे फिर आपन तिन्नी के चाउर वाउर चुरउबे त खइहैं बूढ़ा आपन। जाए बहिनी, कहूँ किनारे बैठी जाए के, मारे भूखे लाग है, से चला कर तो सही में हमरे चक्कर आइ जाई। हाँ, नहीं तो अब तक भरे में हम एक दाई खाई लिहे होइत खाना, आ चाही के साथे जौन टोस, जीरा, नमकीन, बिस्कुट जौन खाई तौन अलग से। चला बहिनी, हमहू लीप भयन, लाओ जल्दी से जाई, नहीं बुढ़ियावा के सही हमरे कहूँ चक्कर उक्कर आइ जाई बहिनी, बेहोश होइ जइहैं, तो हमरे बस के तो उठवहु नाई है। हाँ, नहीं तो उठाए न पउबे, सब परिन रही हैं फिर बेहोश है। एक घंटा होइगा बहिनी, तब से हम महुआ अपने घर मा ढूंढित है। हमका कहूँ महुआ देखान नहीं, मिला नहीं। का जनी का होइगा, एक बोरिया महुआ रहा है जौन हम रखे रहिन है कि जौन है बहिनी पूजा पाठिया खातिर जौन इधर छठी उठी में लागे और ठंडी में तनिका ठोकावा ओकावा बनावे कामे आई जाई आपन, तौन उ बोरियावा महुआ बहिनी हमरे घर मा देखाबे नहीं भा। का जनी कहाँ लापता होइगा है, जानियो बहिनी, नहाए धोए लिहन, तैयार होइ गयन, अब कुछो न ढूंढे हेरे जाबे। अब बलाए तो दुल्हनिया को पूछित है कि कहाँ रख दिहिस, कहूँ वहाँ तो नहीं रख दिहिस यहर वहर, लेकिन बहिनी हमका कहूँ नहीं देखान। दुलहिन, ओ दुलहिन, दुलहिन, अभी बुढ़ियावा का का जनी का घटी गा, हाँ नहीं तो एक तो आधा काम ई लई डारत दुलहिन दुलहिन कई कई। हाँ, अब खाना बनाइत है, तब जाइए बैठी हैं, आपन गोहराए रही हैं। ई नहीं लाग अपने भीतर एक चली आवे, हम जाए अब उनसे पूछी कि काहे गोहरावत हैं। ए दुलहिन, दुलहिन सुनात नहीं है, यहाँ पहिले। का भाई सासू अम्मा, अब काहे दुलहिन का मुँह आई गयू है? हाँ, नहीं तो बनावे नहीं देतू। पाछे कहिए तुम्हार काम लुसरे लुसरे रहत है। एक तो आधा एक घंटा तो तुम यह दुलहिन दुलहिन में निकाल दियात हो, हमार टाइम बर्बाद कर दियात हो। अब बताइए काहे गोहरावत रही हो? जौन पिछावा कोठरिया है, उ महन एक बोरिया महुआ रखे रहिन है, उ महुआ कहाँ है? अबहीं गएन हम कहन लाओ तहली कि हरियन पूजा के इंतजाम हमहिन कइ लेई, जौन हवे महुआ उहुआ अपन ले आई, धोए उए के रख लेई। तो अबहीं हुआँ बोरिया देखी तो बोरिये नहीं महुआ का गायब है, कहाँ है? कहूँ अलग रख दियो का तुम? अरे मोरी मैया, हमरे तो बहिनी सुधिये नहीं रहा कि महन महुआ का काम लागी, नहीं कि घर जाए के एक आध दिन पहिले मांग लाए होइत। अभी बुढ़ियावा पूछे तब का बताई दादा इनका कि ओका हम बेच लिहन है, बेच के साड़ी खरीद लिहन रहे। अरे मोरी मैया, अब का कही? अरे दुलहिनिया, ये तुम्हार गटइया काहे टेढ़ होई गए महुआ का नाव सुने? आय, कहाँ है बोरियावा महुआ के? जानत है तो ले आ जाए के थोरे महुआ, से पूजा करे खातिर। अरे सासू अम्मा, जहाँ रखे होइहे तहाँ होई महुआ। अब हम का जानी कहाँ है महुआ टहुआ। नहीं तो महुआ का नाम सुने हमार वैसे परान निकरि जात है। नहीं तो का जानी का ओकर पूजा उजा मा काम लागा करत है। वह तो हमहू कहित है कि हुआँ महुआ के बोरिया नहीं है जहाँ हम रखे रहिन है। कहूँ तुम रखे हो, यहर ओहर कइ दिहे हो, तो बताओ ऊ का फिर। हे सासू अम्मा, एक बात कही, जौन हवे रिसिही न पड़ियो। ऊ का है ना कि आए रहा साड़ी बेचे वाला। साड़ी बेचे वाला आए रहा, तो एमहन रिसिही परे वाली कौन बात है? का है ना सासू अम्मा, आए रहा साड़ी बेचे वाला, तो गाँवन के मेहररुआ लियात रही साड़ी, अब बड़ी नीकी नीकी लिहे रही, हमहू का दुई ठो परसिंद आइ गए। पैसा रहा नहीं हमरे लगे कि पैसा दे के हम उसे साड़ी लइ लेत, अब तुमहू घर मा नहीं रहियो, तो हम यह सोचे लागिन कि अब का करी, एक्को साड़ी नहीं हमरे पास नीकी है, तो जौन हवे कैसे लेई हम? फिर सोचेन को से पैसा ले ली उधार, तो हम कहन अब पैसा उधार मांगब तो को दिए कि न दिए, तो गइन भीतरे मुँह पीछे वाले कमरा मा, आ महुआ के बोरियावा देखे रहिन, तो वह महुआ के बोरियावा ले आएन सासू अम्मा। अरे दुलहिन, तो तुमका साड़ी लिए के रहा, तो महुआ काहे का तुम ले आए उठाई के? अरे सासू अम्मा, जनतू नहीं, हमार किस्मत अत्ती नीक कि वही टाइम पे महुआ खरीदे वाला आइ गवा। तो हम कहन चलो यह महुआ एक बोरिया रखा है, यह दे दे आपन, दुई ठो साड़ी ले ली जौन पैसा मिली है। तो वह महुआ बेच के सासू अम्मा दुई ठो साड़ी खरीद लिहन रहा है। अरे मोरी मइया, अब का करी रे? आय, अब का करी बताओ, कहाँ से लाई महुआ पूजा करे खातिर? वह बहिनी कहावत कही गए है, पूजा के दिना बकरिये हेराई गए। बताओ ले हाल, त पहिले से नहीं बताए पावती रहियो कि तुम महुआ बेच के साड़ी ले लिहो है। हम पहिले से केहू घरे जाइत मांग लाइत आपन चार ठो महुआ पूजा करे खातिर। अब आज चली तीज त्योहारे के दिना पूजा करे के टाइम भवा है, त चली हम सबके घरे महुआ मांगी चले, हाँ नहीं तो। अरे मोरी मइया, हमार तेलवा बरा जात होई दादा। हम जाई पूरी छानी जाए बूढ़ा, तुम तो बात कहीं में लगाई लिहो। अब बैठ के हमहू बतुआए लागेन। है नहीं तो, अरे महुआ नहीं है तो जा चार ठो महुआ ललका जिज्जी खेस मांग नहीं लऊ तू जाए के। चली झट से पूजा कइ लीन जाए फिर। है नहीं तो बूढ़ा अपना टाइम ये हमारा कुल बर्बाद कइ दियत है। ना अपना टहल करी है, और ना हम करे लागत तो का जल्दी से करे दिया है, और देर होइ जाए तो उल्टा हमहिन का बोलबा करी है। अब माई नहीं कहे, हमहिन कहन रहे आउ बैठी जाए खटियावा पे। दन से कूद के बैठी गई हो जौनी मेर, यहू मेर कौनो में पतुआ बैठत अपने बूढ़ा के सथवा खटियावा पे, आय? जौनी मेर तुम बैठी गई दन से कूद के। हे सासू अम्मा, जा जल्दी से ले आओ ललका जिज्जी खेस महुआ, हमका चार ठो पूरी और बनावे के बना ली, चलो पूजा करो चले। यही तिनका मेहररुआ हुआत हैं बहिनी, तीज त्योहार एक दिन भीख मंगवाई द्यात हैं। हाँ, नहीं तो बताओ भला इन्हें साड़ी लिए के रहा, तो ये महुआ बेची डारिन। अब आज तक सांसा नहीं लिहिन, हमसे बतइबो नहीं भई कि महुआ बेच के दुई ठो साड़ी हम खरीद लिहन, हमका सड़िया न देखाइन कि किह बित लिहिन है। अब जाई बहिनी हम भीख मांगी जाई के, अब ललका खिया जाबे बहिनी मांगब, तो चहिले चार ठो भाषण सुनाई, बात सुनाई, तब कहूँ दे महुआ महुई। हाँ, नहीं तो। ओकरे बगैर पूजवे नहीं कइ सकित है, नहीं तो बहिनी हम वैसे पूजा कइ लेइत। हम मांगे मूंगे न जाइत, का जानी का हमका बहिनी तीज त्योहार एक दिन मांगे मूंगे बहुत नीक नहीं लागत है, लेकिन जौन पतोहिया हमार है, ई बहिनी जौन न करवाई दिए, हाँ नहीं तो। आओ छोटकीला जिज्जी बैठो। ए बहिनी ललका, बैठे नहीं आएन बहिनी, यह हम कहे आएन है कि किंचा भजा पूजा करे लागियो, तो हमहू के बताई दियो, अब हमहू तोरे हियाँ तिनका गाँठ वाँठ दे लिया, पूजा कइ लिया बे। ठीक है चटकीला जिज्जी, बताई दिया बे, बिटिया के अपने पठे दिया पिंकिया का, जाई बला लाई तुमहू का, अपन आई दे लियो गाँठ वाँठ ही। हम कुल इंतजाम करे ना है ना, बस चली थे तैयार होई जाई, बे चली पूजा करी चले। हे ललकी, किंचा बहिनी चार ठो महुआ दे तू। ई का बड़कई जिज्जी, तुमका महुआ मांगे के परिगा? अब की सबसे ज्यादा महुआ तुमहिन बीन्यो रहा है। का करी, कुल बेच डारियो रहा का? अरे बहिनी, कुल नहीं बेच डारेन रहा, एक बोरिया रखे रहिन। तन पतोहा हमरे ओका बेच के बहिनी साड़ी लइ लिहिन। अब आज हम गएन बहिनी ओका देखी तो बोरिया नहीं महुआ का हमरे रखा है। तो पतोहा जब पूछन तब आज हमका पता चलता है कि वो महुआ बेच के बहिनी साड़ी लइ लिहे रही हैं। अब का कही? हाँ, बतिया तो सही है बड़कई जिज्जी, लेकिन पछिलहरवा उठ के सबसे ढेर तुमहिन महुआ बीनत रहे सबके पेड़े महके। अब बताओ भला, पूजा के दिने तुम्हें चार ठो महुआ नहीं रख पायु? अरे बेचिन ना तुम्हरे पतोहा तो कहि दिए का रहा है कि थोरे महुआ बहिनी बचाए के रख दिहो आपन, छठी वठी के काम लागत है, उतना तो उनहू के पता हुआ के चाही ना। ए बहिनी, हुआ तो दइ दिया चार ठो महुआ, और ना हुआ ना ना देबे हुआ तो कहि दे नाई देबे बहिनी, जाई हम। नाहीं तो चार ठो महुआ खातिर एतना मार तुम ज्ञान दइ रही हो हमका। अरे बड़कई जिज्जी, त जा पतोहिया का अपने यहीं बलाए ला, तैयार होई के आओ। अपन यहाँ ललका जिज्जी के हम पूजा कुल इंतजाम करे हैं, यहीं पूज लिहो है। का करे का महुआ लइके जइहो? हाँ बड़कई जिज्जी, जा पतोहिया का बला ला, तुमहू चली आओ। और कुल आपन सर सामान ले आए पूजा वाला। आ महुआ तो हम यहाँ रखेन हन धोए धाए के, आपन कुल जुहाए हन, तब आओ यहीं पूज लिया आए, तुमहू आपन गाँठ लगाए लिहो। आ महुआ आपन यहीं लइ लिहो, धइ लिहो पतवा पे, और का। चलो ठीक है बहिनी, तो जाई तैयार होई जाई हमहू, आ अपने पतोहिया का बलाए लाई, आपन आई यहीं पूज ले आई। ठीक है बहिनी, जाइत है सगरो सामान ले आइत है आपन। ठीक है बड़कई जिज्जी, आ चटकीला जिज्जी तुमहू जा तैयार होई के आवत जाओ, हमहू जाई तैयार होई जाई तहलिक झट्ट से। अरे बड़कई जिज्जी, पतोहिया तुम्हारी यह सड़िया खरीदिस रहे महुआ बेचि के। बताओ भला, सब जौन हवे लाल पियर छट्ठी का पहिनत है, आ इनका देखो का जानी कौन कलर लइ लिहिन है, किंचा नीके नहीं लागत है। अरे पहिने क हमका है, कोई के नीक लागे चाहे ना नीक लागे, हाँ नाही तो हमका नीक लागत है बस। हम सबका नीक लागे खातिर कुछ थोड़ा पहिनित है, जौन हमका परसिंद है, जौन हमका नीक लागत तौन हम पहिनित है। अरे बहिनी, जौन परसिंद रहे तौन नहीं पहिने के चाही, अपन परसिंद का पहिने का चाही, लेकिन तिनका कलर से, अपने कलरवा से हटके लिए का चाही। अब जस तुम्हार कलर है वैसे सड़ियो कलर है, तो कैसे लागी? हे बहिनी, पूजा करे बैठत गई है कि परपंच करे बैठी है? एतनी बेकार तुम्हार सबका आदतिया है कि का कही बहिनी। पूजा जहाँ करती है वहूँ जौन हवे बैठ के दुनिया भर तुमके सबके बतकही आवत है। अरे पहले पूजा पाठ कइ लिया, फिर चला अलगे बैठ के आपन जौन जी का बतुआ के तौन बतुआवा करे। हाँ बड़कई जिज्जी, बतिया सही कहत हो। हे बड़कई जिज्जी, एका ठो पहले गौनई गाई दिया। मचिया ही बैठी है सासु बहुअरिया राजी करे, बहुअरिया राजी करे हो। सासु हमहू का पियरी मंगावा, हमहू छठी पूजिबै, हमहू छठी पूजिबै हो। सासु जो बोलहिउ ना पायु, ननदी उठी बोलिन, ननदी उठी बोलिन हो। भौजी तू तो वहू जानी मैं बझनिया, त कैसे छठी पूजबू, तो कैसे छठी पूजबू हो। बहिरे से आवे पियवा बिरहा बोली बोले, बिरहा बोली बोले हो। धना जतिया के नीच सुअरिया देखत घिनी लागे, देखत घिनी लागे हो। धना आगे पीछे चलती है लड़िका, देखत निक लागे, देखत निक लागे हो। सासु हमहू का पियरी मंगावो, हमहू छठी पूजबै, हमहू छठी पूजबै हो। अब दुल्हनिया एक ठे तुमहू कौनो गौनई गाई देतू। ठुमकतिया में छठी मैया तो सबरे बरनी रानी, सबरे बरनी रानी हो। बहिनी ठाड़ी भई महुआ के तरवा, मनही मनी हरिसै, मनही मनी हरिसै हो। सेवका कई कई मोरा गुनी गावै, तो हमका बोलावै, तो हमका बोलावै हो। घूमती घूमती गइली छठी मैया, पोखरा पे ठाड़ी भई, पोखरा पे ठाड़ी भई हो। बनी पोखरा पे ठाड़ी बझनिया, तो मैया के बोलावै, तो मैया के बोलावै हो। एतनी बचन सुनी छठी मैया, बेटी के बोलावै, तो बेटी के समझावै हो। बेटी पूर्वे जनम के करमवा ललनी नहीं पैबू हो रे, नहीं पैबू हो। जय हो छठ माता, सबके को कही बात बनाए रहा माता रानी, सबका नीके नीके राखो दुनिया में माता रानी, सबका हँसी खुशी से राखो। जय छठ मैया की, भूला चूका माफ करे माता रानी। चला बड़कई जिज्जी, जौन हवे गौनई उनई तो होई गवा, पूजा होई गवा, अब गाँठ वाँठ दे लीन जाए, अपन के बदिया पानी वानी पिया जाए। हाँ बहिनी, जानत हइये है, हमरे तो बहिनी सुबेरे में भूख लाग जात है। ई का हमरे पतोह बहिनी कुल बने वने के धइ आई है। अब हियाँ से जाबे तो अपन खाए पी के अपन बहिनी किंचा आराम करबे। हाँ, नहीं तो पियास लाग जात है बहिनी, मारे गर्मी के होत है। और का कहूँ भूख नहीं लाग जात है। बोलो छठी मैया की जय। जय।